कब मौका पाई, कब मिठाई खाई लेई। अगर सासू अम्मा के सामने खाई, तब हमार बदनामी होत, बेइज्जती होत, कहतिन जवन है, हमार दमदवा लबलबहा बा। अब जवन है ना, एक गांठब आराम से, देखी कि आवत नाहीं ले। जानत हउ रानी, अब हमसे इंतजार ना हो तो सोचत ही ना जल्दी से बियाह उआह बीतत ना, ओकरे बाद फर्स्ट क्लास ले चलित, बेड अंदर करित, सुहाग रात मनावा जात। अरे नदीगाड़ू, कुल बरतियन देखत है, तोका टुकुर टुकुर लाज शरम नाहीं लागत है? अरे का करे लजाई, हमार तोहार बियाह हो तो तू हमार मेहरारू हउ। ससुर के नाते हियाँ मैरिज हॉल में बियाह फाने हा, तोरे बाप की मिठाई नाहीं मिली है। बाबू मिठाई नाहीं पाया? मिठाई नाहीं पाया, आज रिसिया कि हम जाते ही घरे। अरे बाबू रुका यार, कैसे तू यार हल्ला मचाए बाटे यार। हाँ तो मंगावा मिठाई, नहीं तोहार बाप अब्बे भाग जाए घरे। अरे बाबू मिठाई मंगावा दे यार, तू लड़के लागा। लड़के ना, हमरा मन कहा मिठाई छेना खाए के। रुक जा, मंगावा दे, मंगावा दे, गुस्सा ना बाबू। मंगाओ जल्दी मंगाओ। सासू अम्मा कहाँ बाटू? अरे पता न कहाँ है तोहार माई। सजत होइहीं। का हवे दमाद जी, का हवे, का चिल्लात हत गया? मैरिज हॉल में बियाह फाने हो, हमार बाबू मिठाई नाहीं पाएन। मिठाई बदे रिसियान है कि बियाह करे हैं, मिठाई खाए आई हैं। अरे भाई कूदी रहू, कहू हमरे बिटिया के बियाह मैरिज हॉल में होए, मैरिज हॉल में होए। अब हमरे बाबू मिठाई न पाएन। तब तो तू से कूदा रहा, हम बना कि हाँ, हमार बढ़िया बढ़िया व्यवस्था होए। दिमाग ना चाटा, ठीक है? हमरे बाबू की मिठाई तू दिवाओ तो नहीं, नहीं जाई हमसे। बाबू चली। चला, चला, चला। दमाद जी गुस्सा जिन, उधर जानत हा सब मनई बैठा है और जवन है सोफा सेट एकदम लगा बा, चला आराम से बैठ के बियाह करा। तू बहकाबू कि मिठाई लेके खियबू? देखा, अगर का कुछ हमरे बाबू की मिठाई न मिले तो हम सब जौन है भाग जाए, बियाह ना होए। हम अब्बे मिठाई मंगावत ही ना, तू यहीं खड़ा रहा ना, मिठाई खा ले तब चला। अरे बेटवा देर जिन करा, चला ना, कुछ न पूछी। अरे रुक तो बुढ़ऊ, तू तो एकदम से मारे है खन बहाई बाबू, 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 रिलैक्स, रिलैक्स। ए ननका, ननका लेके आ जल्दी से। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, हल्ला ना मचा, मिठाई मिल जाए। हल्ला ला। बाबू, मिठाई खा। हाँ, हाँ। ये यक्के खाई हम। भैया, और मंगावा, और। हे, हे, बुढ़ऊ, बुढ़ाई दाई ने पेट छूट जाए, कहाँ जाबा चड्ढी धोवई? अरे बूढ़ा चाहे जौन छूट जाए, तोसे नाहीं मतलब बा। तू केवल छेना वाली मिठाई लेके आवा बस। हम जानत ही ढेर मिठाई खाबा, चड्ढी में जवन है, हे, देखा, सुन ला, सुन ला, ज्यादा हल्ला झगड़ा अगर करबू, तो बियाह ना होए। हमरे बाबू जितना मिठाई खाए, उतना मिठाई खियावा। हे ननका हे, हाँ माई। जे पूरा ट्रे उठा ले जाता, ए बुढ़उआ खाए जाए छेना मिठाई रसगुल्ला खाए के। बेटवा, तू खावा मिठाइया? नहीं बाबू, हमार बियाह है, हम ना खाब, तू खा। अरे बेटवा, रिस्क चीख ले। ना खा। बाबू, हमका दे दे। अरे कहे रहे तोके ज्यादा बराती जिन लिया है ना, एक चिमकांडी को उठा के ले चला जा। बाबू, बदनामी नहीं करावा यार, चुप रहा। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ। बाबू, हमहू के। हे दमाद जी, अपने बाप की ही खाई दे, चलबा जयमाले पे कि नाहीं? चला, चला, चला। हाँ, चला बिटिया, चला। चला। उठा। हाँ, उठा। खाई, खा, खा खूब। बाबू जानते हैं, बढ़िया से खाए लेके तब आराम से आया, ठीक बा? बेटवा, हम पूरा चुकाई का बेदकम। हाँ, बदनामी ना करावा यार। बहुत नीक बाटे। ए, चला, चला, चला। खाओ दुल्हन। ए, बैठ जा। का लखत आ दमाद जी, चढ़बा हमरे बिटिया के चढ़उबा कि नाई? केस चढ़उबा कि नाई? अरे हथवा पकड़ के ले चला, चढ़ावा ऊपर आ। इनके चोट वोट लागबे का? अरे दमाद जी, चोट वोट नाई लाग, कुछ और रसम होत है। अच्छा, सिस्टम? हाँ, सिस्टम होत है। आवा, आवा। पगलान हा। कोरा ना उठावे के बा। आवा। अरे राम रे, देखो बिटिया बच के। आवा जा। अरे तेनका उठउबा, ए बैठ गइन, हमार बिटिया कहाँ बैठे? ए बिट्टी, ए। हाँ। अबे ना आए, जब जयमाला हो जाए बिट्टी, तब तू बैठू। फोटो खिंचावे ते बैठ जात, हमेशा थोड़ी बैठ जात है। जा बिट्टी, जा, जा। चला ठीक बा, तोहसे घरे मिलब, समझा? का घरे मिलबू? चला तोहार घरे धुलइया करब, चला। जा, जा, बाहर खड़ी हो। ए, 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 दमाद जी। हाँ। तोहार बहिन बहुत लड़ाकू बा का? अरे पूछा जिन। लेकिन ना हमरे बिटिया का अच्छे से ख्याल रखे रहा। अरे बियाहवा होए देबू कि नाई? हाँ तो बियाहवा तो होता ही बाटे। हाँ तो जल्दी से कार्यक्रम शुरू कर, हमसे इंतजार ना होत बा सुहाग रात के। अरे रच के लाज शरम कइ लेवा कर, हैं? रख का? ए, ए, ननका, जयमाला फूल लइयो जल्दी से। ठीक बा। हाँ, लइका आऊ। हमरे महतारी के सामने सुहाग रात के बात जिन करा, समझा कि नाही? अरे तो का तोहार महतारी सुहाग रात नाहीं मनाए ही न? अरे तू गजब के छिनरा बनाई, यहाँ चुप रहा यार। तोहरे माई तो कबहूँ केहू के मेहरारू बनी रही होइहें, सुहाग रात मनाए रही होइहें। अरे तो हमरे माई से मजाक करबा, तोहर सास हईन तो। आइ गे फूल। खड़ा होबे, बैठल बैठल पहिनउबा। हाँ। सहूर ना। जानता हूँ ना, हाँ। एह दिन का ना हम इंतजार बहुत दिन से करे हैं। खूब शहर में पैसा कमाने हैं, घर बनवाए हैं, सोचे हमार बियाह होए। आज जान लो, उ दिन हमरे लिए आइ गे। बतावा, हउर लवंडवा के हैं? अरे, सब बराती हैं यार, दोस्त हैं। उ तोहार दोस्त हैं? हाँ। अच्छा, तो का उतना लंदन खड़ा है इन्हें? का करी, अब्बे पहिनाए के बाद फिर बैठबे करी। अरे, तो माला फूल पहिनावे अरे, रुक जा, पगलेट हऊ। का भा? बाबू हमार नहीं आई हैं। बाबू नहीं आई हैं? बाबू, बाबू राजू, मिठाई खाता। भैया, तहार बाबू न पोकाई लगी, बताई देता ही है। बाबू रख के आओ यार मिठाइया, आवा तू। आवा, आवा बाबू। खाए भैया तू? पूरी मिठाई चुक गई बेटवा। रुक जा, अलग से फूल ले लिए बाबू, हमेशा उल्टे काम करबा। अबे जयमाल पड़े, हमसे बैठ जाब, तब फूल लिहा। हाँ। अच्छा। अबे नाई, एडवांस से फूल ले लिहा गया। चला, पहले के डाए माला? जे ज्यादा मानत होई। अब हमका से का पता केका के मानत बा, अबे थोड़ी बियाह भा बा। अरे तो पहिले से दिल में फील रहत ना कि हम ज्यादा मानित है, तू ज्यादा मानत है। बिटिया तू मानत हो, के मानत है? हाँ। देखा हमार बिटिया तोहका ज्यादा मानत है। नजर न लगे। केस तू ताली बजावत हा? त हमार बियाह होए त हम ना खुश होब? हे बिट्टी, लागत है लड़कवा पागल है का? नाही, उनकर मजाक करे के आदत बा। अच्छा, चला ठीक बाटे। बैठे, अब बैठे। अब बैठ जा। बैठे। एक दिन के ना, हाँ, एक दिन के ना हम कइयो साल से इंतजार करत रहे, हाँ। तो आज ई दिन आइ गया, हम फूले ना समाते खुशी के मारे। तहार बहिनी पूरा फूल ले लेता ही। हाँ, तो आशीर्वाद दे दे। अरे, वो छोट बा ना, वो गोड़ धरे। हे, गोड़ धर। गोड़ धरे? रख फूल। फूल धरे, बड़े लोग आशीर्वाद देत हैं। बेटवा हे, बियाह होइ गया? हाँ। जाई हम फिर से मिठाई खाई ले। बाबू रुक जा, रुक जा, मिठाइया, मिठाइया चापे पड़ा हा। बहुत निक बनवाए हैं। कहता ना। ए बूढ़ा ए, हाँ? थोड़ा इधर खड़ी हो। कब है? और आगे का? सिस्टम देखत है। नहीं आवता है? नहीं। अच्छा ला, हला आशीर्वाद दे दे, खिंचा ले। ई बताओ तू उनसे छोट है, बड़ा है यार? उनसे बड़ा है ये? ला, देखा तो दाढ़ी मोछ आएगी बा। हाँ, ला, ला, तब आशीर्वाद दे। लेट ना करा भाई, आशीर्वाद कार्यक्रम शुरू करा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हे, हे बुढ़ऊ, चल हम तू संगे आशीर्वाद दे दे। बेटवा, एक तोसी बात कहे के रहा, गुस्साया जिन। आशीर्वाद तू देबा कि नाहीं? बेटवा, हमारे से बियाह करवाई दे। अरे बाबू, लाज शरम नाहीं बे, जवन है माई मर गइन, तू जवन है समधिन का अपन लाइन मारत है। हम आशीर्वाद देख कहत है, ते सपना देखत है। ज्यादा आशीर्वाद। बाबू, हे बाबू, बिचवा में बैठा, बिचवा में। आवा समधिन, आवा, आवा। हाँ, चला, चला बुढ़ऊ। कैमरामैन फोटो बढ़िया खींचता। हाँ, आशीर्वादवा ना देवा ताकत, हाँ। हाँ, आवा। रुक जा, रुक जा, कैमरामैन एक फोटो और। अरे बाबू, ए छिनरा जिन राजू। कहत ही रानी, इतना जने आशीर्वाद देहेन, एको जने पैसा वैसा नाहीं देहेन। अरे तोरे बाबू के देई चाही ना, कड़ी कड़ी नोट लुटावे के चाही, काहे के अपने बेटवा के बियाह करता है ना, बेटवा के बियाह में जौन खुशी रहत, तू कहूँ इनसे ना। बड़ा है ना? अरे फोटो खिंचाओ। ए, ए, मौका रहा था यार। हमरे दोस्त कुछ बोला जिन, हमारी जिगरी दोस्त आए, इस साथे हमरे उठत बैठत साथे खात है। हाँ। हाँ, हाँ, फोटो ले, फोटो ले कैमरामैन। हमरे दोस्त के कुछ ना बोलू। ए, ससुर के नाते तू बेइज्जती करावत हा, पराए मर्द के साथे दुल्हनी के छुआवत हा। अरे बाबू, आजकल के फैशन है। अरे फैशन के चक्कर में का से का हो जाए। अरे बाबू, भियान हम दिल्ली बम्बई शहर चला जाब ना, तो हमरे मेहरारू सामान यही लाग दे। हाँ। हे बुढ़ऊ, तू ओका का देखा था, तू हमें देखा ना। हाँ। ये जानता हूँ, जो नंबरवा दी नहीं है, फोन की हो, उसारा है पागल। हाँ, कैमरामैन एक फोटो और चुम्मा ले। ना, अबे सब सामने ना आए। उठ, उठ। का होत बा? चल, आशीर्वाद दे जा हमहू के। तो काम हरकत रे का दिन लिया, चल, चल के बेइज्जती करवाई दे। अरे राजू, हम खुदे ना ले जाओ चाहत रहे लड़कियन के बराते, लेकिन ई कहे, "भैया, हमहू चलब, हमहू चलब।" चलिए, इन कूदत, कूदत। तोहार सग्गी बहिन नहीं समझा? दामाद जी, और कुछ चाहे? और कुछ कस चाहे? दहेज पानी चाहिए, और का चाहिए? अरे, दहेज पानी बाद में ले देत रहा, अब बियाह संपन्न होइ गया। चला, कुल बराती सोफा बैठे, पानी उनी पियाई देई। हे, सबको चला, पानी पी ले। हाँ, आवा। चल, चल। रुका, अब शादी संपन्न नाहीं भई बा। अरे भाई, तोहार कौन नक्शा बिगड़ गया है? हमार नक्शा जाने के चाहबा तू? बतावा। जौन तोहार ई दोस्त बा ना, एक नंबर के छिनरा बा सार। हमइ ना स्टेज पे नंबर देहस, कहत आइला, तू हमसे रात रात बात करू। उ पगला सारा जिन बात करू, पागल हो, को समझत नाही। और इस बदले में गुलाब के फूल देहन, कहत I love you. हमार दोस्त तोका नंबर देहस है। हाँ। और हमका पागल कहेस है। हाँ। और तोका कहेस रात रात बात किहू। हाँ। अरे सरऊ। नाही भैया, नाही, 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 नाही। भाग, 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 भाग। तोहका ससुर नाते हम हर के रहे, आलतू फालतू आदमी के बराते जिन लिया चला, बेइज्जती करवा दी है ना हमार। अरे बाबू, हमका का पता साला दोस्त हमार दगाबाजी कर दे, हमार जानते हैं जिगरी दोस्त रहा, साथे हगई, साथे खाए, साथे उठे, साथे बैठे, हमेशा रहे, लेकिन साला दगाबाजी कर दिहस। साला गद्दार है, गद्दार। मेहरारू के हमरे नंबर दे दिहस। रानी, जानता हूँ, हमार दोस्त भले छिनरा है, लेकिन हम ना हो छिनरा। हम सिर्फ और सिर्फ पूरी जिंदगी तोहिन से प्यार करब। अरे, जब तू ओकरे साथे उठत हा, बैठत हा, नहात हा, खात हा, जब ऊ छिनरा है, कैसे माने कि तू छिनरा ना होबा? अरे, हम छिनरा ना है, हम सिर्फ तोहिन से प्यार करब। हे दामाद जी। हाँ। कुल काम ओकरे सामने भले करत रहा ना, लेकिन सोया जिन। नाही, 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 बिल्कुल, बिल्कुल जानता हूँ। हाँ, जवाना है। हमार मेहरारू मेरे लिए सब कुछ है। और जानता हूँ, अबे ना एक दाईं ना डांस होए, काहे से हम सोचे रहे अपने बियाह में डांस करब स्टेजे पे, वो जयमाल पे, ठीक है? हाँ, हाँ। ओकरे बाद तब पानी पिए जाए। अच्छा, ठीक बा। हाँ, लेकिन हम ना मेहरारू साथे ना डांस करब, हम तोहरे साथे डांस करब, सासू अम्मा के साथे सोचे रहे। कइल, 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 कइल। ओका ससुर के हम काट डारब। बुढ़ऊ। बाबू। जा, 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 झलक दिखला जा, एक बार। बाबू। जा, जा। बाबू, तू इनका लेके नाचा। रुक जा, रुक जा बेटा। हाँ, हमरे मेहरारू को ना आए। समधिन, I love you. हे रानी, वाला गाना गावा। कौन? मेरे सैया सुपरस्टार। हाँ, हमें ना, आप तो गावा। तू गावा। जाए दे, ना, जा, जा, चल पानी नहीं पिए। चल। तुझको ही दुल्हन बनाऊंगा। एका गावा, तू गावा ना। अरे तुझको ही दूल्हा बनाऊंगी, चाहे कुंवारी मर जाऊंगी, तुझको ही दूल्हा बनाऊंगी, चाहे कुंवारी मर जाऊंगी। आगे बाराती, पीछे बैंड बाजा, आए दुल्हनिया दूल्हा खोल दरवाजा, आई दुल्हनिया दूल्हा खोल दरवाजा। ओ मेरे सैया सुपरस्टार, ओ मेरे सैया सुपरस्टार, मैं फैन हुई उनकी। होइ गया डांस? हाँ बेटवा, अब चला। ए, चला पानी सानी पिया सबके। चला, ले, चला, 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 आगे चलबू? चला। चला। आवा, कोहरा उठावा। चल, तोहका कोहरा अबे ना उठाउब, जानता हूँ। अब तोहका जानता हूँ, घरे जब उतरबू मारुति में से, तब उठाउब कोहरा। नहीं, नहीं, भाई, उठा के स्टेज से हमें उतारा। उठा, अरे, उठा, भैया, अरे, उठावा। बेइज्जती ना करवावा, तू मोटान ज्यादा हू। सुना, उठा, ट्राई कर देखा, उठाई लेते कि नाहीं। उठावा। सबके सामने बदनामी ना करावा। अरे नहीं स्वामी, उठावा। उठा ले भैया, उठा ले, उठा ले। चला, चला, चला। अरे उठावा। हे पतोहू, हे पतोहू, जाए द बेटा ना, हमार कमजोर बा। बाबू तो उठाई ला। ना, ना, ना। अब जानता हूँ ना, खाए पी के ना काजू वाजू ना बॉडी बनाउब तब तोहका उठाउब। चला ठीक। चला, चला, चला। ठीक है, चला। चला। बाबू चला। बैठा, बैठा आराम से। हाँ, पानी कहाँ बा? चक्कर आवत बा का तोहरे? चक्कर नहीं आवत, मिठाइये कहाँ बाटे? समधिन हो, पूरा छेना वाली मिठाई मंगवाऊ। अबे खाए तू ना ये खाना? नहीं, अबे और खाब हम। कहता ना, ले चल के तुम्हारे सिड़वा ले डब्बो में बोर दे। 16 छेना और खाब बे। अरे राम रे राम, रुको, मंगावत ही है। ए ननका, लइके आओ जल्दी मीठा पानी। समधिन ना, तू बैठ तो नहीं। अरे नहीं, तू बैठा रहा आराम से। हाँ। बाबू। अरे तो ये धर, बेइज्जती करोगी का पूरा समाज में हमार, धर। बाबू बुढ़ा गए, अपने दू ठे ले, हम दू ठे लेत रहे, हमका रख दी है। अरे बूढ़ पुरनिया आदमी ज्यादा खातन। अब है जे देखे, कहे एकर बिटियो दू दू छेना खात बाटई। और जे देखे कहे, दुल्हा के बापो देखो कई छेना खात बाटे। अरे वो तो हमार फर्ज है, चुप मार खा। ठीक बाटे। पनिया लेके आओ, पानी, पानी लेके आओ, पानी। देखा बुढ़ऊ गिरे ने, आराम से खा, ला, ठीक, ठीक। पकड़े रहे। ना, ना, ना। नहीं, नहीं, तू खाई ले। ना, एक कट्टा खाई ले। खाई ले। खा ले, प्लीज, प्लीज, अरे, खा ले, खा ले। उठ। देखा, देखा, बहुत शैतान बिटिया बा तहार। अरे सारे, तोका हर के रे कब जलाए गस? अरे बाबू, अब जाए दे यार, गलती होइ गयो हमसे। ठीक बा, हमरे लड़की तो नहीं, बचपन दोस्त है ना, तो छोड़ देते हैं। ना पी पिटान पीटी तो ना, बहुत मार में आ रही। बाबू, अब गलती ना करा। ठीक है, ठीक है। बाबू, खाबा? सॉरी। बाबू, एक कट्टा। समधिन बहुत नीक, कहाँ से मंगवाए रहू? शांति से खाए ले बुढ़ऊ, तब बतियावत ही। हाँ, यही खा, हम आवत ही अबे ना। ठीक, ठीक, ठीक। हाँ, बा। खाई का, खाई का। और ले आऊ। अब बतावा रानी, अब तो बियाह होइ गया, आगे का प्लान बा? आगे लड़किया होई। अबे लड़किया ना होए, ठीक बा? अबे 3 साल बढ़िया से ना हनीमून मनावा जाए, एंजॉय किया जाए, चल जाए गोवा, शिमला, नैनीताल, बढ़िया से घूम घूम ना हनीमून मनाए मनाए एंजॉय किया जाए। ओकरे बाद जब 3 साल हो जाए तब लड़किया पैदा किया जाए। हाँ, ठीक बा, हनीमून गोवा जाबा, शिमला? हाँ। शिमला उचारे। का दामाद जी, बतियाई भैया? हाँ, बात होइ गई। अच्छा, चला ठीक बा। ए बेटवा, ननका, जल्दी ले आओ मीठा पानी। आओ जल्दी लेके। हम आई। दामाद जी, मिठाई खाइ ले, पानी पी ले। अरे नाहीं, रहइ दे। अरे खाइ ले। नाहीं, रहइ दे, रहइ दे, रहइ दे। अरे एक्कइ खाइ ले। हम बिल्कुल ना खाब मिठाई। अच्छा रुका, हम खियाइ देते हैं। अरे भाई, हम कहते सासू अम्मा परेशान जिन हो, रहइ दे, हम मिठाई से ना दूर रहित है, काहे से ना हमरे नुकसान करत है। मिठाई नाहीं खाता? हम मिठाई नाहीं खाइत, रहइ दे। अच्छा, चलो ठीक बाटे। हाँ, हाँ। ले जा ननका धइया। हे, हे, रुका, सुना, सुना, सुना। हमार एक दोस्त ना का बाथरूम ठीक है, दुइ नंबर कराई, ओकरे लिए रख दे, जा तब। ठीक। हाँ, अरे पूरा रख दे भाई, इसे सहित रख दे। उसे ट्रे रख दे, हाँ। हाँ, ट्रे सहित रख दे। चलो, ठीक। जा, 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 अब जा। ठीक है, तो हम चलते दूसरा काम देखी। हाँ, हाँ, जा, हम बातचीत कर लेते हैं। हाँ, हाँ, कर ले। हाँ, जा, जा। समझ गए हो कुल चीज? हाँ, हाँ। अब हमरे घरे में ना हम अकेले भाई बाटी, हाँ। और एक हमार बहिन बा, हाँ। अब केहू ना जानता हूँ, घरे के चाबी हमार माई तोहका दे दे, हाँ। तुहिन घरे के मलकिन रहबू, सारी व्यवस्था, सारी चीज तुहिन संभारे के है। ठीक बा। हाँ। तोहरे माई के, तोहरे बाबू के ना, तोहरे बहिनी के अइसन सेवा करब, अइसन सेवा करब ना, जिंदगी में भूल न पाई। कहीं भगवान करे ऐसे पतोह मिले हमका। एक काम करा जानता हूँ, हाँ। अब जा अच्छे से बढ़िया से थोड़ा एकदम मेकअप वेकअप और कइले और जा ना विदाई उदाई तैयारी करवावा। मेकअप नाहीं लगाइत हम। अरे भाई, मेकअप ना लगाबू तो हमरे गाँव वाले तोका देखिहैं कैसे? जैसे भाई देखत है। हाँ, एक काम करा ना, जा जौन है ना, विदाई तैयारी करवावा। ठीक बा। जा, जा। हाँ, जा। जा, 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 जा। अरे रुको, उठाई देबा? हाँ, आराम से जा, जा। थक गई यही। जा, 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 जा। ससुर कई सबेरे से लखत है, हमरे जीभी के पानी चुआ जात बा। कब मौका पाई, कब मिठाई खाई ले। अगर सासू अम्मा के सामने खाई, तब हमार बदनामी होत, बेइज्जती होत। कहतिन जौन है, हमार दमदवा लबलबहा बा। अब जौन है ना, एक गांठब आराम से, देखी कि आवत नाहीं बे। सबेरे से हमरे मुँह में पानी चुआ जात रहा। मिठाई तो एक नंबर बनवाए हैं ना। अब चलते 10-12 पीस खाब, ओकरे बाद जौन है ना, तब सांस लेब। तोहका ससुर के नाती पहिले समझाई देते, जवन हमरे बेटवा के बियाह में अपाची गाड़ी नाहीं मिलत बा, ओका तोका छुए के नाहीं बा, ओका चलावत के हम घरे तक ले जाब। अगर छू दिए ना, तोहार हाथ गोड़ तोड़वा देब। बाबू, तू चलउबा, एक्सीडेंट कइ देबा, हम कुछ चलाउब, सही रहे। ससुर नाती कुछ नहीं, हम चलाउब। ठीक बा। हे बुढ़ऊ, हे। हाँ, समधिन। रच के चला ना, तोसे आड़े कुछ बात करे के बा। चला, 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 जल्दी चला, जल्दी चला। केस बड़ा खुश भा बाटा? अरे, खुशी वाला माहौल ही है, हमरे बेटवा के बियाह है। अच्छा, चला, चला, आवा। चला। आवा समधी, आवा। अरे, बतावा समधिन, जल्दी बतावा। हम फूले नाहीं समाते, हमार दिल नाहीं मानत बाटे, बतावा, जल्दी बतावा। खलबली मची बा का? एकदम भूकंप, ज्वालामुखी कुल आई, बतावा, जल्दी बतावा। हाँ, तो कान खोल के सुना, बतावत ही। जवन जयमाले के खर्चा भवा और सोफा सेट के खर्चा भवा, खाना पीना लइके, पूरा सजावट लइके, जानता है, 3 लाख रुपया खर्चा भवा बा। एक काम कर, 1.5 लाख रुपया तू दे दे, 1.5 लाख हम दे दे, मलिकवो मांगत है। हम का कर देते बताओ, हम का कर देते? तू और तोहार बिटिया कर रहो, हमार बियाह मैरिज हॉल में होए। हम तो बताओ, हम तो बारात लेके, चाहे जंगले में बैठे तू, चाहे खेते में बैठे तू, चाहे जहाँ बैठे तू, हम केवल बारात लेके बतावा। अच्छा, छेना खाए में तू सौदा फुलत मचकत रहा। रुक जा, रुक जा बाबू, का भा, का भा? अरे भैया, तो पैसा मांगत हैं, कहते ना आधा पैसे तू, आधा पैसे हम दे। केथक पैसा हमसे दे? अरे दामाद जी, तू ना जानता है, इतना कुल जौन ई बड़ा सजावट भवा बा ना, 3 लाख रुपया खर्चा भवा बा। उहे कहता है कि 1.5 लाख तू दे दे, 1.5 लाख हम दे दे, मालिक मांगत है। सुन ले, सुन ले। हाँ। जब है ना बियाह के पहले तोर बिटिया से बतियात रहे ना, तोहार बिटिया कहे ना, हमार जौन बियाह है मैरिज हॉल में होए, अच्छे से जयमाल लागे, वेटर लगिया, सजावट होए, दुनिया भर के अंचा पंचा बताई ना, तोहार से जब औकात ना रहे पैसा दे के, तो का करेंगे मैरिज हॉल में फानत गया है? हाँ, हमसे का कर देई? हाँ, का कर देई? अब्बे दहेजवा देम की का चिन्हन करही बेटवा, हम तो खाब चला घरे। देखा, देखा, अगर पैसा तोका से देक होई दे, नहीं हमसे शादी तोड़ के जाई। ऐसे कैसे जाबा शादी तोड़ के? अब शादी हो चुकी बाटे। देखा भाई, जौन घराती वाला खर्चा होत है, उ लड़की पक्ष का काम है, ठीक है? ओकर लड़की वाले देइहैं, हमसे ना देब। तू बारात अगर जंगल में बैठे हो तू, चाहे जहाँ बैठे हो तू, चाहे खेत में बैठे हो तू, चाहे ताजमहल में बैठे हो तू, हमसे बारात लेके आई। अच्छा, मान लेता, अगर कुछ ना खियाई पियाई, मान लेता। अरे भाई, ना खियो तू पियो तू, हमसे कहो तो तोरे यहाँ बियाह नहीं करीत। अच्छा, हाँ। तोहार बाबू छेना रसगुल्ला चापे बदे उतावरू भर है ने, एक ना बीसा रसगुल्ला चापेन है। देखा भाई, देखा, जितना खर्चा हियाँ होए, उ लड़की वाले देइहैं। उस कुल घराती वाले के फर्ज आते, बराती वाले के सेवा करे के, जानो। हे बुढ़ऊ, तोसे एक बात कही। बोला समधिन, बोला। देखा, हमरे बिटिया के बियाह होई गवा तोहरे बेटवा लाए। हाँ। आ तू अपन बिटिया जौन हमरे बेटवा लाए बियाह दी, 1 रुपया जौन है ना लागे। ऐसे ही बकलोलवा से कर, हम बकलोलवा से अपने बिटिया भी सरकारी दमाद हेरब, सरकारी। अच्छा, हमार बेटवा बकलोल लागत है, अपने बेटवा के देखा। यार सुनो, हमार सुन ला, अगर तोका खर्चा देक होए, पूरा बियाह देक होए दे, नहीं हमसे जाई। चला बेटवा, चला। चला बाबू। अरे, अरे, रुको, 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 दामाद जी, रुको, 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 रुको। कूदी रहीन मैरिज हॉल में करब बियाह, मैरिज हॉल में। अच्छा, शांत रहा बुढ़ऊ, हम सोचे कुछ दे दे जावा, हमरा निपटारा हो जाए। एक काम करा, हमरे बिटिया के लिया जा, हम कुल दे दे भाई। वही सरवा कब आएगा? तीन नंबर देता सुधरबो ना सारे। भाग सारे, भाग। ये तो कहे से तुहिन पठाया हत भाई, में रोके रहे। बिटिया कुछ करे सरस नाई, चुम्मा मस्त नाई लेस। नंबर देस, नंबर। अरे राम रे। का ओकर नंबरवा ले ले तू? जबरदस्ती हथवा थिमाइ देत बा। अरे सारवा, तू ना हमरे लगे रहा करा। ई बतावा, हाँ। तोहरे से एक रहत में हुआ ये छिनराई कई के जात बाटे, हमार बिटिया तोहरे घरे कैसे सुरक्षित रहे? अरे भाई, तू जौन आई है लड़ाई ठाने हू, पैसे नहीं पावत हू, चलियो बियाह करे कूदी हू। चला हम पैसे दे देबई। तब का हल्ला करवाए हो? हल्ला करवाए है, लिया जा हमरे बिटिया के अच्छे से रखा। ध्यान से सुन ला, जौन तोहरे हियाँ खर्चा लाग बा, हाँ। ओका तू देबू, ठीक है? जौन हमरे हियाँ लागे, ओका हम सह देब। कहो बाबू। चलो, अरे ठीक बा। बेटवा, दहेजवा वाली बतिया। दहेजवा? दहेजवा दोंगे में देबई। बाबू, जाए तो देही, देही। हाँ, चला, दे चला, दोंगे चला। में। बिटिया हो, जाता हूँ एकरे घरे में, एका पूरा पैसा कौड़ी ऐंठ के लेके आऊ। ठीक बा ना? हाँ, माई। हाँ। का समझावत हूँ? कहा था बिटिया, जात हूँ ना, अच्छे से रहू, दामाद जी के खूब सेवा करू। ठीक है, ठीक है। हाँ, बुढ़ऊ के तीनों टाइम पानी देहे जाऊ। रुका, रोई ले। तू का करे रोबू? अच्छा, हम का करे? समधिन, एक बात कही, तू बहुत चालाक हू। मुस्कियाई मुस्कियाई ऐसे बोल रहू जैसे जना हमसे सेठ होबू, लेकिन तू तो पैसा मांगे लगू, पैसा। अरे तो पैसा दे दियो तो ना, सेठ हो जाती तो। कुल पैसा अपने बेटवा के बियाह में खर्च कर दे है। ज्यादा दांत जिन चिंगारा, ठीक है? हुआं ड्राइवर लखा, चला विदाई करावा। हाँ, चल तही लिया आई के। हाँ, चला। जानता हूँ बिटिया, इन्हन के अंदर ना बहुत गर्मी बा, जाए के बाद ना कुल कूट कूट के निकालो, वो पैसा कुल गोलिया गोलिया धइ लिए। का भुनभुनात हो? कहा तही ने बिटिया, जाऊ अपने ससुरे, दामाद जी के, अपने ससुर के खूब सेवा करू, तीनों टाइम पानी दुहू जमाना है। हाँ, ठीक है, चला, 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 चला। हाँ, चला। अरे, ए, ए, ज्यादा रोवा जिन ना, जौन पोते हो ना, सब पुट्टी उट्टी ने छोड़ दे। बाबू, तो एनसी लिपट के रोइला। हाँ बेटी, रोवा जिन, नहीं 5000 के मेकअप छूट जाए कुल। मम्मी, अब सोचत ही ना कि 4 बजे रतिया भैंसिया कोरवा के डाले, घसिया काट के के लइ के आए। इन्हन दोनों मिली है ना करे ही कुल। अरे भाई, हमरे घरे भैंस वैंस नहीं बे। अरे हम अपने घर की बात करते, तोर घरे का करी, हम बात करी, फर पर जा, तोर घर गोरू, तोर घर के मनई। अरे तू अरे दुल्हन, जल्दी चला, मैं मारुति वाला भाग जिया, ओकर ज्यादा पैसे ना दिन बाटी। नहीं, अरे खाल ना, ससुरे में ना बताई जाते, नहीं तो ननो खटवाई तो से खूब। ठीक, ठीक। हाँ। चला, चला। चला, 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 चला। चला।